चल। का रे? हाँ। का करे बरे का तोरे? यही लाइन हम थोड़ी लाए हैं। ओ बाबू, हम ला रहे सुने खातिर, हेलो फरमाइश, हेलो फरमाइश। इहे दिन भी सुनबे करबे गाना कि कुछ काम होई? तनिक लाइक बैठब तो तोका कामे काम लागत है। जे काम बा त काम काम लाग बा। अबे एका तो संझो सबेरे कइला, गोरू के कोर पाती करे के बा। एक काम तनिक उकरे ना है, अबे हम खाए नहीं ना। तो खा ले, के रोके बा? गाना में बिजी है, खाए ना पावत है। जात ही खाए। जा। जात ही हम बहिन तनी के, चला तू, हम बहिन जात ही। सब स्टेशन में बंद है, कहाँ शहर एको नहीं आवत है। जाई खाई। हे प्रताप, हे प्रताप, यहाँ आओ। वाह, रेडियो खाली है, बाबू खाना खाए आया है। आवा चली, आज उन हेलो फरमाइश फोन लगाओ के रहन है। हाँ। चला, आज सुन लेवा जाए, रेडियो खाली है, जानता है? हाँ। हाँ, आवा, आज सुन लेवा जाए। चला ना बाबू, आज घर के। हाँ, हाँ। आवा, के है ना? रेडियो। कहाँ, कहाँ रे? कहाँ लेके चला है? ओ माई, हेलो फरमाइश में फोन लगा रहन, गाना सुने माई, ले जाते बगियो में, ले जाई माई। अबहीं आए तो का कहे? जिन बताऊ उनका ना। बताउबा जिन करू माई तू। हाँ। हाँ, बताउबा जिन करू। माई, सुने दे गाना, बहुत दिन हो गया सुने माई। आज तो बाबू छोड़ गए तई माई, लइए सुन ली। ले जा सुन ले, लेकिन मार जाबे। तू रोक ना सकतू माई? हम कहे माने? ए माई, देख ले, गनवा भैया। हम कुछ ना। चला हो गया, चली का? माई, बताओ जिन तू बस, हाँ? अब। लगावा गाना, कौनो लगावा यार। हे लौंडे, यहाँ आओ तो। एक आदमी बुलाओ तो हैं। का बा दादा? अरे, यह बदरी भाई, हम कहे समाचार लगौते हैं, पता लागत पानी वानी बरसे कि न बरसे। अचार? पानी। पानी चाही? पानी बरसे कि न बरसे, बदरिया जौन भया है। का हम सब भगवान ही जौन जानित है? अरे, तो वो समाचारवा में बतावत है। हाँ। हाँ। लगावा हो। गाना चलता है ना। लगातार जुड़े रहते हैं और हमारे हर प्रोग्राम में अपनी शिरकत देकर हमारा साथ देते हैं। और अब जो हमारे साथ हैं रेनबो जूनियर हमारे साथ। नहीं बताओ ता, पानी नहीं बरसे दादा। बनेंगे इसकी हम तो हाँ, बतावते ना है ना, और बतावत है, सही चलते ना है ना। एक बाल्टी बरसे, बरसे बस। हाँ, तू घर है, एक बाल्टी बरसे। आवा चली यार। आ गया, आ गया, आ गया, आ गया, आ गया। हेलो फरमाइश। हेलो फरमाइश। अरे, बड़ा काम धंधा है। क्या बहुत सुना दे यार। नहीं, हम ना सुना, हमरे बाबू के बाजा आटा है। अरे यार, तनी सुना दे यार भाई, क्या? नहीं, हम ना। हमारे बहुत मन पसंद आया यार भाई, क्या? हम ना। तनिक सुना दे। आवा चलिए, कान तुम। आओ, चलिए, चलिए। माई? का? कहाँ गवा बजवा हमार? लइ गएन दुइनो जने। का करे बरे लइ जाए दिही हू? कहन बाबू से पूछे अही। हमसे पूछे हैं? हाँ। इन्हन इतना झूठ बोलत हैं, इतना झूठ बोलत हैं ना कि भाई चलता है तो हमन का हम लतियउबो करब आज। नहीं, मारा जिन, बाजा लइ लिहा। मारा जिन। हम आवत है, कौन मुँह गएन है? पता नहीं कौन मुँह गएन। झूठ जिन बोला, तू बहुत बचावत हू। अब हम कहत ही नाही जानित कहाँ गएन उन्हें। वही बगिया में चार ठी लौड़ी लग बैठा हूँ, यहाँ आवत हैं। जा देखा। चला, हम चला। आओ, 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 आओ। चलावा। ए, नाचत है काहे के यार? अरे तो यार, चलउबे तब तो नाचब। हमरे बाबू गाँव जात हई। था। गाना लगावा यार कौनो। यार बाजा दे, ओकर गटइया काहे दबा देता? का भा यार? तू यार काहे नाचत है यार? बाजा हमारा, हमरे बाबू खरीदे रहे, तू काहे नाचत है? अरे तो यार सुनत तो हमहू अही। तो हमका दे चलाई, तू नाचा। हाँ सही बात है। ना हम लगावत है, तू नाचा ना। और अभी बहुत बेकार मनई है। बताना चाहेंगे कि हम चाहते कि इतना आसान सवाल जिनका जवाब देकर आप आराम से रेनबो जीनियस बन सकते हैं, क्योंकि हम दुनिया का आपका मेहररुआ के बोलती है। नहीं। हाँ, वाह। हमसे बतलात रहे। गाना सुनावा। भगावा। भागे कहाँ यार, बदला जात। सीधे चला जा यार, एक ठी। काहे मारता है? कहो, हमरे लौंडवे मुँह दिखाने हैं। हाँ, यही बाजा लेहे जात रहे न, हम कहे तई समाचार लगाए दे। हाँ। तो यही मुँह गए न। लगाए नहीं? लगउबो ना है भाई। इतना रद्दी यहाँ, हम खाए गए, बाजा धई के गए खटिया पर, हम कहे आवत ही, लेकिन इतने में लौंडे गायब हो गए। हम इनका मिले तो हम बताई। यार, जौन हम तुम गनवा यार, टेलीफोनवा कइके बुक करा के रहन है, उ गनवा नहीं आवत है यार, अबे ताईं यार, हम इंतजार करते कब से। समय होए तब आए, कैसे ना आई जे, उ आवत शायद 10:45 बजे। अल्लाह के तो बैठा 1 घंटा तो हो गया। का नहीं कौने। एक तो तू एक स्टेशन बाजे नहीं देता, समझ में का आवे, कौने पे आए, कौने पे नहीं। हमरे बाबू के बाजा आटे, हम देब ना तोका, जौन तू चक्कर लगाए यहाँ। तनिक छू ले। तू यार सूधे चले देबे कि ना? का बात तोका? ए, खोल दे यार, काहे का? का खोल दी? खोल दे, बाजत रहन, डांस करत रहे। नगीना पकड़ाई तो। चल ये नगीना। कौन आ गया? बहुत बेकार आदमी है यार। तू जो ना पकड़ा है, पता है मुला बाजा। अखिए फोटो वही है। तू मरबे बाजा बिना हमका। अब भाई मारबो करब, गाना सुना भाई। फोटो वही है यार। आइए, आइए, आइए फरमाइश। आइए। और दोस्तों, इसका सही जवाब है इंदिरा गांधी, जो 1972 में भारत रत्न प्राप्त हुआ था और पहली भारतीय महिला बनी थी। दोस्तों, इससे आप अंदाजा लगा सकते हैं कि आप रेनबो जीनियस के बिल्कुल गाना, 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 गाना बोल, गाना, गाना। आवाज की दुनिया का आपका गाना बोल। आपके साथ, और जिन नंबर्स को मिलाकर आप आसान से सवालों के जवाब दे सकते हैं और भी आसान सवाल सवाल पूछे कौन हम लागत है? दे सकते हैं, वो नंबर नहीं। 2342480। वह बताइए, ये धान कितना हो? 01123421080, दूसरा नंबर है 0112342। नंबर गिनावत है, नंबर। दोनों से बात होए? लगा है बढ़िया गाना। करे। खड़ा पहले। बाजा हम हुए हेरत ही, 1 घंटा सोखा सबे हेरत ही, तू आज खेते में घुसुर के बैठा है। हम सब ना सुन सकित का? ना सुन सकते, तू ही सुनते। अपना लायक दिन भर सुनत हा ना, कौनो काम करे के कहा ना कुछ। ज्यादा बोले जिन ना, हम लतियाउब का दे। निपोर देबे हमार बजो। का रे, ई कैसे टूट गया? ई का बा? हम ना तोरे, तोरे ने, तोरे ने। काहे, काहे बरे तू दू जन लइके आऊ? चल, का रे? हाँ। का करे बरे का तोरे? यही लाइन हम थोड़ी लाए हैं। ओ बाबू, हम ला रहे सुने खातिर, हेलो फरमाइश, हेलो फरमाइश आवत रहन ना। तू ही घरे सुने होते तो। 10 रुपया हमहू दे रहे से लेके खौरे। ओ, एक ठी सलाह हमहू दे रहे ना बाबूजी, वह हटे। ले एका बनाई के एका चल घरे, पकड़ एका, चल घरे जल्दी। आवा सुन ले जा, चला जा। चली चलू न हो तो भाई। चल। कहाँ गए न हो? आदमी कहाँ गए यार? पाती खुरकी रघु गायब। तू का जानता है कि सब मजा ले बरे यहाँ। चल घरे, चल। चल। जानता है? हाँ? 3 रुपये के सेल डलवाए रहे, सुनऊ नहीं पाए ही, जानता है? तोरन सबके चक्कर में। केकरी कमइये के डरवाऊ हूँ, हाँ? निपोर के धई देत है। कौनो चीज धर लइए बाजा, धर। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार।